मिला, प्रधानवा ठेंगा दिखाई दे। तो तोहका है तो थमा दे लेके दे आया। तोहका थमा दे ऐसे कह के। नहीं थमा दे। अरे बाप रे। बक। अरे, अरे। बाबू, ए बाबू, अरे निकर बा। का भा, गरमाई गे? अरे गरमाई नाहीं गए, अपने तो पसरा है घरे में। ए, के फेंके मटिया कुल, हमें फेंकब? कितना फेंके यहाँ, फेंके को पलरी। कि का आवाज सुबह से बिहान बाटी। अपने नदी को सपने में खोवा बाटा, जैसे मन पड़त है कि हेमा मालिनी सपने में आए के चुम्मा देती है। करत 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 थक गए, त आराम न करी, छिनरो करे। आई है तउआ, हम कहे आई है। हम तउआ तो ना बाटी, अब का हम ना थकित? बात करत बाटा। तू जवान है, मोट के है, खात है। हाँ, हाँ, जवान है ना, भट्ठा है पूरा। अच्छा, कुल तो हमारी खाई था, तू तो खाता ना है। भैया, भैया, खाए बैठे रहे, कबे माई आउल लिया? बाबू, आवे से पहले हरी माई लिया, खाई ले। बाबू के आते हैं, चाप के बैठे रह सब तू। अरे, हम जानते ही, तोहरे यही सहूरे से ना, अरे, कि प्रधान बाटे, कॉलोनी कैंसिल होइ गई। नहीं, आज कॉलोनी मिली होते। जो झुग्गी में बाटी ना, आज ठाठ से एकदम राजा के राज करी हम। तोहार सहुरवा गई के कॉलोनिया लौट गया, तोहार सहुरवा गई के। अच्छा, हमार सहूर। और का, हमार सहूर। आप बतावा, उल्टा चोर कोतवाल के डांटे। माटी बराबर हुआ कर रहा, माटी यहाँ बराबर करे के रहा, माटी यहाँ डाले के रहा, वो का करबे? वो तो को समझ में। अरे तो डारत तो बाटी, तू तो वहीं डरउबा जहाँ तू ओलरा था, और जहाँ हम ओलरी था, वहीं डारी मटिया। वह सिरमिटिया का पक्की दीवार फर्श बनी। अच्छा। अच्छा, फर्श बनवाउबे। हाँ, तू वो पक्का पर हमारा रावण है ना? हाँ, हाँ, नहीं, नहीं, दुल्हन ले आवत है ना, हाँ। फर्श बनवाउबे। तोहरे सहुरो पाए दुल्हन, हमरा की ना है। बियाह तोहार होए बहुत जल्दी। अरे तोहरे भरोसे ना जियत ही है बाबू, ना दुल्हन मिले ना। आजकल दुल्हनी कहाँ कमी बाटिन? मार जब बहत यहाँ तरवन देखत है, पौरत, पौरत यही बात चली जाती है। अबर का? बार बेटवा, बात करते हैं। बार बेटवा, बहुत सही, अच्छा, बहुत ठीक है, ठीक है। जाए के तो फुलौरी छाना, हम तो माटी फेंकत है। एका सारे जगह फुलौरी छानी चली, खाना बने जाए, गोड़ पसारी चली है। आज के बढ़िया बढ़िया बनाया फुलौरी पकौड़ी। हाँ, हाँ, मरचा डाल दो ना, घबरा जी। हाँ, हाँ, नहीं, पिछली दाग नहीं, मरचा तेज कर देबा। का हम बताई? का भाई रावण, का है यार भैया, बहुत काम कई बहाई डारत है तू। अरे प्रधान जी, प्रधान जी, आइ गया? हाँ, हाँ, नमस्कार। हाँ, आ गया, नमस्कार, नमस्कार। अरे तोहरे ही करामात आए प्रधान जी, जवन आज हमका खटे के पड़त बाटे प्रधान की नहीं। अरे तो यार कुछ कामो करे क्या ही? अरे कमो तो करते ही, लेकिन हाँ। अरे एक आखी कॉलोनिया हमरो पास कराइ देता, दुनिया के तो पास करावत बाटा, हमार कुल कैंसिल करा जाता। अरे पास करे ही आए तोहरो मिले कॉलोनिया, टेंशन जिन ला तू। कहिया मिले? आज जौन 10 साल से कहत बाटा, आज मिले, हे मिले, हो मिले, पिछली बार मिले, हमको चूतिया बनाए के चला जाता। चूतिया नाहीं बनवत ही, बस पास करे ही, बस आवा, आ गया है। अच्छा, अच्छा, आ गया। हाँ, आ गया है। का प्रधान जी? ऑनलाइन कागजो कागजो के कुल दिहे है ना? अरे तू तो कहे रहा कि हमरे लगे जमा कइ द्या, हम तोहार पास कराइ देबे। अब कहता ऑनलाइन कइ द्या। बड़ा हरामी हो बेटा। अरे तो ऑनलाइन कइ तब तू हमका देबे तब तो हम ले जाके देबे। क्या बताएं? ए बाबू, बाबू। का भाई? अरे हे, ये प्रधान आए हैं। का करी प्रधान आए हैं? कॉलोनी देते हैं। आज 20 साल होइ गए देते हैं कॉलोनी। अरे वो यार। का करी बतावा? या प्रधान बाटन। प्रधान जय राम जी की। जय राम, जय राम। का बात है भैया? कहत रहे इनकर कॉलोनी आ गया है। तो वह यह इनका कहत रहे हैं। तो कहिया गिरे ईंटवा? अब आ जाए तब तो गिराए ईंटवा। अब एक दाईं कहत है, आई है, अब एक दाईं कहत है, आई जाए तब। खतवा में पैसवा आई जाए तब तो ईंटो तो गिरवाई। तो पहले काम का नाम लेवा करा। ए बाबू। हाँ भैया। ए प्रधान एक, हाँ, एक कॉलोनी देही। और उल्टा फनी आया यहाँ दुआरे, यहाँ पोल ले का होत बा का ना। हाँ, ये देखा यहाँ माटी गिरी है, का नहीं, ऐसन बात ना है। प्रधान जी, हम सब जानते ही, तू केवल वही के देबे, जे तहार चमचा है, वही के देबे, बाकी देबे ना। हम सब जानते ही। का यार रावण भाई, ऐसे करबे तू? अरे प्रधान जी, हमार देखा था, आज 5 साल चुअत बा हमार, छान छान के गुजारा करत बाटी। अरे कॉलोनी पास करा दे काटी, लैट्रिन बाथरूम तू, हाँ, तू जिन देहा, तू दूसरा के दे देहा। हाँ, हाँ, प्रधान, हमका ही बतावा, कॉलोनी पास हो जात बा। हाँ। आज सुनत है गाँव गाँव जहाँ जहाँ कॉलोनी पास होबा, हाँ, हाँ। पहले 20,000 तो प्रधान ले लेता है, हाँ। और 20,000 बीडीओ और सीडीओ ले लेता है। ई जब बताओ पैसा घूस लेता है, तबो घर दुआर ना बनत बा। अरे, तुम घुसवा बिना घूस दे कॉलोनिया मिलबा ही नहीं करे ना। ए बाबू, हाँ। ई बात ना है ना। हाँ। ए हन प्रधान, खाए खाए मोटाई गए हैं, इनके बात आवत बाटे। आ हम तो वही चूतिया। हाँ, जा तू खाना बनाओ, जा, जा, जा। हाँ, हाँ, जा, जा तू खाना बनाओ, खाना बनाओ। हाँ, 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 खाना बनाओ। प्रधान जी, हाँ। ठीक है, देखा हमका अपन काम करे दे। तू कॉलोनिया तू अपन रखे रहा, हमका तहा कॉलोनी ना चाहिए। अगर तोका चाही तो तू हमार मटियो भर ले जा। लेकिन भैया प्रधान जी, अब तोहरे चक्कर में ना पड़बे। आज 10 साल से तू हमको चूतिया बनाया, अब जिन बनावा, अब बख्श दा हमका। चला ठीक है, ऐसन बात है तो। अच्छा ठीक है, जय राम जी की। जय राम जी। जय राम जी की। जा। जय राम जी की। आ यहाँ बड़का प्रधान बना है। प्रधान नाय, कहो बतावा ला, दुनिया के कॉलोनी तू बांट देहा, सबको तू दे देहा। आ हमका जब रावण के नंबर आए, कहा ते ऑनलाइन कराए रहा, फोटो ये खिंचवाए रहा। बतावा। ए बाबू, अरे अबे तहार पकौड़िया बनी कि नाई? बनत है बेटवा, बनत है, छाना कही। अच्छा, हमका लागत बा वही अंदरवे अंदरवे अकेले तू खाए जाता है का? हाँ, खात नाई भाई, नून डाल चलत ही में। अरे तो निकर बे। बहुत परेशान। हमका लागत है ये खात है अंदर अंदर। ए लड़का से हम परेशान हो गया है, एकदम परेशान हो गया है तोसे। बाबू मुँह डोलावत है, तू खात है। सुपारी खाता है। अच्छा। सुपारी खाता है। अरे कुछ बनाया का घान छाना? अरे तो तई बे आग बारब, कराही धरब, तेल डारब, तब कतो गरमाए, तब काढ़ब, तब निखारब, तब जुड़ाए, तब बोलाऊ। अच्छा, अच्छा, तोका हम सब जानते हैं, सब जानते हैं हम। जानत है, जान। जौन कर हो, कई ले जा। अरे का हम कह लेबै? गरमात है, जब यहाँ जहाँ दिया गरमात है, हमका हर समय गरमात रहे हमका। अरे तो खाए पिए ना बाटी, पेटवा में आग लागे बाटे। का झोंकी हम, ई मटिया, मटिया झोंकी अंदर बा। मटिया एक का फड़ुआ ना चला, इनके भूख लग गई, इनकी माई है, के माई इनके पेट में ले जाए। क्या हम बताई? एक को पड़ी माटी बहाई है। अरे बे, अब हम बिया ये तो से ज्यादा कर दी। आ, के बहाए की सब? का बहाए है? एक चार पड़ी बहाए है। आ, यहाँ हमका बतवा सिखवा यार। का बेटवा तो है, जिंदगी में एको बेटवा हमका भगवान दिन दे एको लड़का। हे भगवान, एको लड़का दिन दे, बल्कि आगल पागल कर दिया, लेकिन दारुआ सर दिया दिन दे। तोहार सहू जैसे बाने, ऐसे हबे, तोहार गाड़ी हल्दी लागे, तोहार बियाह होए। तू आने घर रखबे। अरे हमार न बियाह होए, पड़ोसी के तो बियाह भवा, उनकर के देला जाए खिलाए ले भाई। ए, उनके के देला खिलाए नहीं। आज हम बतावे हमका कहानी। मटका जिन। मटका ना तो सहुरवा देखत है, जे है से कत्ती यही। छिन लौका है नहीं के, जो भरुआ बहाए के बैठा है, जना है 80 साल के बुढ़ापा। खाना ना आपन ही करा, आ ज्यादा बकैती करते हैं ना, हम भाग जाब, भाग जाब यहाँ से। यहाँ दिखाई जिन पड़े, जिंदगी में आया जिन है, घर दुआर हमार बनवा। तोहरे यही सहूर पे, तोहरे यही सहूर पे कुछ ना मिला। हाँ, प्रधानवा ठेंगा दिखाई दे। हाँ, तो तोहका है तो थमा दे लेके दे आया। तोहका थमा दे ऐसे कह के। ये नहीं थमा दे, वो कुछ है। अरे बाप रे, बस, ना आओ हम, जात ही अब, अब ही अपन करा, अच्छा ऊपर बरा तू। जा, जा भाग, आज से मुझे खाई दिन पहले ना। अरे बाप रे। आज क्या है, मारना तो कम, ठीक कहिए। बतावा हो, सब लड़के सारे किधर लाए हैं, खाए खाए पेट के दनिया तो हम मोटाए हैं भाई साहब। आज हम हमको कहानी बता दी, भाई भाई के भैया हैं खाता है। ये, उनके बढ़िया एकदम के मरीज पकड़े।